अरे मोरी बप्पा रे बप्पा, भैया देखत हौ, देखत हौ, कतनी मछरी आए गए तलवा मा। अरे बाढ़ का आए गए कि दुनिया के मछरी भर गई। अरे आज हमार मनवई कई गवा कि चली तलाव वलाव पे कटिया वटिया लगाई कि मछरी वछरी आई हुए तो एकाध मछरी फंसे। वो तो अच्छा है ललकी दखिनहिया भतार काटी इनका नहीं बताएन, नहीं तो हमका पिछुआए लेती, कहती हमहू चलब। यह एक काम गड़बड़ होइ गवा भैया कि कलुआ का नहीं बुलाए, कलुआ का बुला ले तो मछरी तो नाही, पर कहूँ से चारे वारा खोज लौटे। बड़की अम्मा, शैतान के नाम लियो, शैतान हाजिर। आइ गे रे कलुआ, आइ गई। हे देख रे कलुआ, आज कतना मछरी फंसत है आज। जा जल्दी दौड़ के जा, चारा वारा खोज। और देख कतना मछरी फंसत ही, काहे कि संझा के बनाइब ना तो तुका दियब। अरे बड़की अम्मा, तू नाई जानू, मछरी अस नाई फंसती। तुका हम मछरी के एक एक नीक नीक गाना सुनाइब, तो फिर एक लागी मछरी फंसिहै। नहीं, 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 तू गाना न सुनाओ, नहीं तो जौन मछरी हैं कुल भाग जइहैं। एक काम करो ना कल्लू, तू दौड़ौआ चले जाओ घरे और बड़के बप्पा हुए तो उनका जना दियो, कह दियो कि चलो तलुआ पर से मछरी उठाए लो। ठीक है बड़की अम्मा, जाई थे और जना दी थे। अब एक काम करी, कलुआ का तो हम घरे भेज पाए हैं, जल्दी जल्दी मछरी बटोर लियो और चली घरे। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे मोरी मैया रे दादा, देखो दुई ठो धरे हैं बड़की जिज्जी मछरी। लव बहिन हाय नाही और देखतो नाही, लव चली उठाए ले जाई। पूछिहैं तो बताए दिया कि हम तोहरे दुअरवा गबे नहीं भई। अरे, अरे दादा, हम यही मछरी धरे रहेन, कौन भतार काटी उठाए ले गए? अबे हम थोड़ी देर के टाइम अंदरवा गए रहेन, हंसिया लावे, कौन भतार काटी उठाए के लेके गई है? भैया बहिनी, आप सब लोगन देखे हो, देखे हो तो भैया लोगन कमेंट में बताए दियो, बताए दियो भैया लोग, नहीं तो आज हम ओका भतार काटो का इतना गरियाई, पानी पी पी के गरियाई। देखी जल्दी से केहू लेके गवा होए तो अबहिन बगियावा नहीं नागा होए। हे अम्मा, जल्दी जल्दी काट के धई दियो मछरिया, नहीं तो अब्बे कहूँ बड़की जिज्जी जान गई ना तो वही लोचा कइ दिया है। अरे दखिनहिया, ई तोहार कौन आदत होई, ऐसे केहू घर से कौनो सामान उठावा जात है? अरे अम्मा, तू नाई जानती हो, बड़की जिज्जी से मांगा करो तो वही देती ना। मांगे पे तो नून मिर्चा नहीं देती, मछरी तो बहुत दूर के बात है। अब गए मौके पे चौके मार के झटक लाए ना तना हम। ए दखिनहा भतार काटो, तू हमार मछरिया चोराए लायू। हाय रे मोरी मैया, है हमार जिज्जी, हमार कलुआ गवा रहा है, पता नहीं कहाँ से मछरी मार के लावा है जानी। वही जौन चौकीदरवा के पुलियावा रहा, वही जाल वाल लगाए रहा। ए दखिना, हमार मछरी सराफत से हमका दे दियो, नहीं तो हमसे बुरा केहू होई ना। ई बात आज की तारीख पे नोट कर लियो। देखो जिज्जी, मछरिया हम ले तो आए हन, पर हम दियब अब नाई। कहो तो बनाए के यही मा से दुई चार पीस दे दे। भतार काटो नहीं के, गई हमारे घर से चुराए लाई नहीं। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, नानी आई है, नानी आई है। देखो दखिना, हम जाइत तो है, काहे कि हमार भौजाई आई है। और मछरी बनवाए के भेजवाए दिहो, नहीं तो आज हम जाइत ना। कलुआ कहाँ पहुँची है? अबहीं रस्तवे में है बड़की अम्मा। तो फिर चल कलुआ। भैया लोगन, पार्ट 2 देखे ताई ई जौन ऊपर वीडियो दिखाई देता है, ई पे क्लिक करो और चैनल पे जो नए हो चैनल का सब्सक्राइब करो और वीडियो का लाइक करो और एक प्यारा सा कमेंट करके बताओ कि हमार वीडियो कसके लाग। चली थे भैया लोग, हमार भैया भौजाई आई आए। ई वीडियो का पार्ट 2 देखब ना भूलो।